बैंगन मजेदार बहिनी हमरे खेतन में हो, बैंगन मजेदार बहिनी हमरे खेतन में। ओ हमरे खेतन में बहिनी, हमरे खेतन में। हो बैंगन मजेदार बहिनी हमरे खेतन में। अरे हमरे खेतन में बहिनी बैंगन बहुत है। ओ हमरे खेतन में बहिनी अलुवौ बहुत है। ओ हमरे खेतन में बहिनी गोभियो बहुत है। रे कद्दू मजेदार बहिनी हमरे खेतन में, रे कद्दू मजेदार बहिनी हमरे खेतन में, रे बैंगन मजेदार बहिनी हमरे खेतन में। हाँ, जाइत बहिनी बैंगन आलू के सब्जी बनावा बहिन, तूर के लान बहिनी ताजी ताजी है का है। देखतू बहिनी, देखो हरी हरी पत्ती लागे बढ़िया। अब बहिनी ताजे ताजे बैंगनन के बातै दूसर रहत भैया बाबू हो रे। अब भैया बाबू हो रे, आप लोगन का बैंगन आलू के सब्जी नीक लागत? हमका तो भाई बहुते नीक लागत। हाँ बहिनी, अब शाकाहारी, शुद्ध शाकाहारी हन पंचे, और कंठी भगत हन, राम राम सुने हन बहिनी। मीट वगैरह बहिनी कुछ खाइत नहीं, नॉन वेज वगैरह कुछ नहीं खाइत हम पंचे। हाँ बहिनी, शुद्ध शाकाहारी भैया हो रे हम पंचे हन। देखा धनिया तो लावइन का भुलाई गयन, बैंगन तूरी लायन। चली बहिनी, धनिया ले आई चला, बिना धनिया के तो आजकल नीकी नहीं लागत सब्जी। हाँ, जब तक धनिया नहीं परत महकै नहीं आवत भैया। अरे या बड़कई जीजी, धनिया लायन लिया हो। अरे या छोटका, तुमका कसक पता चली कि हमरे घर मा धनिया नहीं ना? अरे या पता वता जीजी हमका कुछू नहीं चली, चली आयन लइके, हम कहन दुई पाती तुमहू क दे आई जाए, का पता लाई हो कि ना लाई हो खेते से। हाँ, बात तो सही कहे वे छोटकी, सही में नहीं लायन रहे। हाँ, तो देखो ना जीजी, बड़ा ध्यान रखी ना तुम्हारे घर का। अरे बहिनी, यही बीत के देवरानी सबका मिले, आपन लोग की देवरानी यही बीत है। का बनौतू हो जीजी? या का छोटकी, वही चार ठे बैंगन लान ना तूरी के, हम कहें तनी आलू में डारी के तनी भुजिया बनाई लेई। हाँ, अच्छा, अच्छा, चलो एक कटोरी हमहू का दे दिहो जीजी हो। बहिनी बताओ ले भला, चार ठे बैंगन आलू में डार के बनौबे तो हमरे घर में तीन चार पाँच लोग खुदे हैं। बताओ इनका का दे जाबे? तनिक दुई पाती धनिया नहीं ले आई कि सब्जी मांग लिहिन। यह तो इनके अद्दत ही नहीं नीक लागत। का बाबा जीजी? अरे कुछ नहीं छोटकी, ले लिहिस अच्छा। अरे जीजी, तुम्हारे खिचड़ी उचड़ी नहीं दिए हैं का भयऊ? कहाँ बहिनी खिचड़ी उचड़ी दिए हैं? हमका जैसे कहू ख्याल नहीं करते, का बताई। जब मइके मइहाँ कौनो काम परत तो फोन आ जा, चलिया मोटकी। मगर जब त्योहारी दिए का नंबर आवत तो मोटकी कहू ध्यान नहीं करते। काहे ही ऐसे झिनकुआ के बप्पा ऐसे ये नहीं ध्यान करते, घर मा कहू मा ध्यान नहीं करते, वैसे मइके वाले वही तन के हैं। का बताई बहिनी, हमका ससुरे मा वही तना आ नैहरे मा वही तना, कौनो कैती से प्यार नहीं मिलते। अरे जीजी दुखी ना हो, अब खिचड़ी के कई रोज है जीजी हो, अब 14 तारीख का जीजी हो खिचड़िया बहिने थोड़े होनी जात। अरे ले आई है त्योहारी भयऊ, कब ले आई है, मनइन के त्योहारी आ गई। हाँ, आ तो जीजी हमारी गई, मझलई जीजी की आ गई, चटकिलिया के आ गई, तुम्हारी रह गई जीजी त्योहारी। का करी बहिनी, हमका कहू ध्यान नहीं देते, का करी। अरे तो जीजी फोन कर लियो, अरे फोन कर लियो, अम्मा से पूछ लियो कही को आई। अरे का करी बहिनी, त्योहारी मांगी के थोड़े लीन जात है। अरे अपने आपे कहू दे दिए तो दे दिए, का हुआ मांगी वांगी के त्योहारी बोलाई कि नहीं त्योहारी दिए आओ, ये से थोड़े नीक लागत बहिनी। अरे आ मोटकी, अरे आ मोटकी निखरी ऐसी भीतरे से। हाँ अम्मा, आइत है। अरे आइत नहीं, नाश्ता पानी लेके आओ, पानी वानी। अरे भैया आए तुम्हारी खिचड़ी लेके। भैया आए हमारे? अरे देखो मंझलई जीजी, तुम रोतू रही, देखो आई गए भैया। अरे हाँ छोटकी, बहुत बहुत thank you. देखी चले भैया हमारी का करत है, का लेके आए। चलो छोटकी देखी चले। अरे हाँ जीजी चलो, चलो लोटिया में पानी वानी ले लियो, और नमकीन नमकीन बिस्कुट विस्कुट ले लियो, यही लग चलो निखरी फिर। हाँ, हाँ, चलो, चलो। अरे बेटवा, परेशान हुआ कौन जरूरत रहा, मारी इतनी सामान ले आयो। अरे अम्मा, जनतू नहीं ना, अरे बहिनी बिटिया के यहाँ जतने दिया वतने पुण्य मिलत अम्मा हो। हाँ, वह तो है बच्चा, बहिनी बिटियन का जतने दे दिया वतने कमाए। अरे आ मोटकी, ले आ पानी वानी। आवत होई भैया, कहूँ कुछ भीतर में करत होई। अरे कौनो बात नहीं न अम्मा, घरहिन मा है बहिनी। हाँ भैया, दिन भर काम धंधा में वह बिचारी लागी रहत है, हरा चौवा, दुई दुई ठई भैंसी पाले, गोबर करकट। अरे तो अम्मा भली अउ का करिहैं, घर मा रहिहैं तो अतनो न करिहैं तो बेकार है। आ जीजा कहाँ है, बनवारी जीजा? अरे आ बनवारी गए काम पर, का कहत रहे कि लाओ आज कहूँ लाग है तो वह चले गए हैं। अच्छा, अच्छा। अउ भैया सुनाओ, घर मा सब लरिका बच्चा ठीक है? समधिन अमधिन ठीक है भैया? अरे हाँ अम्मा, हुआँ सबका ठीक घर मा। चलो बच्चा, भले ठीक रहेन का चाही। तुम्हार काम धंधा ठीक चलत भैया? हाँ अम्मा, कहीं कहीं अपन लाग जात काम धंधा, खर्चा पानी तो निकल ही नहीं आवत। चलो बढ़िया बेटवा, काम धंधा करेन का चाही। अउ दीदी, बढ़िया निकी तना रहे हो? अरे मोरे भैया, अतनिया दिन बाद काहे आयो रे? आहा, अरे मोरे भैया रे, आहा, सबकी त्योहारी आई गई रहे। आहा, हम सोचन के भैया हमार ना अइहैं। आहा। चुपा रहो दीदी, ना रो। ऐसन काहे सोचे कि ना उबे त्योहारी दिए? अरे हर बार आई दीदी हो। अरे कबो लेट कबो लपेट कबो, काम धंधा ज्यादा रहत, ऐसा ना सोचा करो। का करी भैया, हम तो सोचन कि हमार भैया अब की अउबे न करी त्योहारी दिए, हमार दिल मारी बैठी गवा रहा है। हाँ, मगर जो सुनेन कि तुम आए हो दुआरे तो मारी खुशी से झूमी उठेन भैया हो। अरे ना रो बड़कई जिज्जी, पानी वानी दियो भैया का पिए। का करी भैया, बहुत जल्दी हमरे दिल मा बात लागी जात भैया हो। हम सोचित कि हमार भैया हो, हमार कौनो ख्याल खबर नहीं करते। अरे नाही बहिनी, ऐसी कौनो बात नहीं, काहे ख्याल खबर ना, अरे हमार खून आई हो, काहे ख्याल खबर ना करबे आए? अरे हम बहिनी भाई का रिश्ता बहुते मजबूत होत बहिनी हो। चुपा रहो बहिनी, उठी जाओ। देखो तुम्हारी खातिन कतनी सामान लायन, देखो तो, एक बोरी तो गुड़ लायन बहिनी हो। अब देखो बहिनी, वैसे चॉकलेट रखी, चॉकलेट हमार कहन, हमार बहिनी बहुत चॉकलेट खावा करत रही, चॉकलेट लायन। अरे भैया, इतना परेशान हुए कौनो जरूरत नहीं रही भैया, चले आवा करो भैया, यह बहुत आए। अरे ऐसे कैसे चले आई बहिनी खियान तो भाई, जौन है कि छूछे हाथे चले आई। यह देखो ऐसी बोरी में यहाँ गोहूँ है, अब ई देखो साड़ी लायन, बैगन में चार पांच साड़ी है, सूटर है, साल है, अब ऐसी पैकेट पूरा पैक करवा के लायन, मिठाई के डिब्बा और काजू बादाम खा लिए माँ बहिन बेचारी, देखो काम करत करत पतरियाए गए। अरे मैया रे मैया, यतनी कुल सामान। अरे दादा रे दादा, खिचड़ी दिया है कि बरम भोज। अरे बहिनी का बताई, हमरे पंचन खिया त्योहारी आई, ते तना कुल मिलबे नहीं बा। खाली हमारे भाई करा एक बोरिया गेहूं लइके झूरी झन्नाई दीन बस, अने एक रुपया दीन। अब बहिनी बड़कई जिज्जी खिया तो देखो, मार अड़म लगा दीन इनके भैया, मार अड़म। का करी बहिनी, सबके किस्मत एक जैसी थोड़े होत। एक ठई हमहू दे देती, यहीं से साड़ी दे देती, साल दे देती, आ गुड़ लाया बोरियन, थोड़ा गुड़ दे देती बड़कई जिज्जी, देखो देती कि नहीं देती। चल वो मोटकी, जौन तोर भैया सामान वामान लाए, जा भीतर धरी आ जाए, नहीं बंदर अंदर आवा आवा कबो उठा के लेके चल दिए। हाँ, चलो अम्मा, धरी उठाए दई। अरे हट, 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 हट। अरे भगा, भगा बच्ची, लाठी वाठी लाया, नहीं तो गुड़ उड़ के बोरा उठा ले जाइए बहिन। जुठा डारिस बहिनी गुड़, जुठा डारिस, पूजा पाठ का नहीं रही गवा।